अबहीं एकर बाप, भाई, माई आवत हैं, उन्हन के आगे रोबा न त काउ सोचिहीं, उन्हन शक करहीं हमरे तोहरे ऊपर। देख माई, हमसे नाटक ना होइ पाए। बेटवा रोवा, रोवा, रोवा। अरे मोरे दुलहिन। हमरे माई मारी। अरे। बिटिया, ए बिट्टी। आई एंकर अचिक राड़ो को देखा हो, अब 12 बज गवा है, आ सूर्य भगवान कपारे पे चढ़ी आई बाटे, लेकिन अब जौन है टांग पसार के सोवत यहाँ करे हे। हे राड़ के बिटिया हे। हाँ, हाँ, अम्मा। हाँ, अम्मा करता हूँ। 12 बज गवा है, आ तोहका टाइम के पता बाटै, टांग पसार के सोवत यहाँ, बूढ़ा ना अबै चाय पाइन, ना नाश्ता पाइन, ना कुछ खाए पिए के पाइन, ऐसे बूढ़ा भूख है मरै रे। अम्मा, तोहका काउ बताई, रतिक ना बर्तन उर्तन माजत के लेट होइ रहा, ई खातिर लेट सोई रहे ना, ई खातिर लेट उठत है। अरे राम हो, रतिया के तोहका बड़ा खटै के पड़ावा, हाँ, बहुत ज्यादा खटिल हू, ज्यादा हमरे हियाँ काम धंधा परत होई ना, त जाओ ही अपने बाप खियाँ रहा, अपने बाप के फोन लगाओ। आज बियाहे के 5 साल होइ गवा, लेकिन अबइ तक तोर बाप भड़ुआ न हमरे दुआरे आपन करियुआ मुँह देखावइ आए, और न त एक्कौ बार फोन करे से। ओकरे लगे फोन लगाओ और पैसा मांग जल्दी से। अम्मा, हमार बाप कहाँ से पैसा दे? गरीब हन, एतना कर्जा लेके हमार बियाह शादी करेन, अबे उहे ना चुकाए पाएन, कहाँ से तोहका दे देही पैसा? अरे, ते अपने बाप के कहि देना, खेत बेच के देइ, हमका देइ, चाहे जहाँ देइ। जब ओकरे भड़ुआ का औकात ना रही देइ बरे, त काउ करे मानिस रे, त काउ करे? जबान जिन लड़ावा, अपने बाप के लगे फोन लगावा, लगावा हाली फोन। अम्मा, ऐसे काहे करतो? ऐसे तोरो बेटी के साथे होइ सकत है। ये देखा, हमरे बिटिया के ऊपर चढ़बू ना, त एक्कै दिन में तोहका हम सोहा के जब निपोर के देखा जान लूहू। लगाओ फोन अपने बाप के जल्दी से, फोन लगाओ अपने बाप के। आ का सोचन, फिरिया में बियाह कइ देही, बिटिया बिह देही, एतना बढ़िया घर दुआर, आ जौन है सोचन चला फ्री में निपटाए, फुर्सत लाई ले, ऐसे फुर्सत ना। फोन लगाओ, कहत है तू कैसे ना लगाओ फोन, हाली लगाओ। अम्मा, तोरे गोड़वा गिरते, हमरे बाप के लगे जिन फोन लगाओ, लगाओ ते अम्मा, लगाओ। लगाओ, हाली लगाओ फोन, लगाओ, लगाओ, चोरकटवा सारे के। अम्मा, ऐसे काहे बोलत हऊ? जबान त हमसे लड़ाऊ जी। हेलो। अरे, ए समधिन, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। कहा समधिन, कैसे याद करू है? अरे, कैसे याद करे है? आ तू सब भुलाए जाबा त का तोहे सबके लागत आ समधिनियो भुलाए जाए? अरे नाही समधिन, बताओ भला, केहू अपन रिश्तेदारी भुलात है? रिश्तेदारी नातेदारी के बात नाई होत ब्या, हियाँ बात होत है पैसा के। पैसा के? अरे, जौन पैसवा माने रहा, 5 लाख रुपयुआ दई देबै बिटियो के बियाहे के बाद, आ 5 साल होइ गवा, आपन करिखा जैसन मुँह देखावै नाई आया, आ ना त कभऊ फोन कइ के एकौ बार पूछा हाल चाल, हाँ? अरे समधिन, हम भुलान नाई बाटी, हमरे याद बाटे, जैसे पैसे जुगाड़ हो जाए, वैसे हम तोहरे दुआरे पहुँचाए दी भाई। आ समधी, एक बात तोसे पूछी हम। अरे पूछे समधी, पूछे। आ काउ चाहत हा, तोहार बिटिया खुश रहै कि ना खुश रहै? अरे समधी, कौन बात ना है कि हम ओकर बिटिया खुश रहै, हम तो चाहत बाटी हमार बिटिया हमेशा खुश रहै। अगर तू चाहत हा समधी कि तोहार बिटिया खुश रहै, हियाँ अच्छे कले कुशले से रहै, त पैसवा जल्दिए पहुँचाइ दे जाना। अरे समधिन, तू रिच्चो टेंशन जिन ला, हम जुगाड़ करत बाटी। हमरे बिटिया के ज्यादा सताओ उताओ जिन। आ तोहरे बिटिया के हम हियाँ रानी बनाए के रखत हई, एतना राज करती है ना कि तोहे काउ बताई। इनका एक्कौ कार धंधा छुअई नाई देत हई, बस उहै समधी लाज रखा, पैसवा पहुँचाइ दे जाना। अरे समधिन, तू रिच्चो टेंशन जिन ला, हम पहुँचाइ देब भाई। आ ठीक है, जल्दिए पहुँचाइ दे, दोबारा फोन न करे के पड़े। ठीक है, ठीक है। हमार बिटिया भले बा ना? हाँ, हाँ, तोहार बिटिया ठीक यहाँ आराम से जौन है एसी में बैठ के मौज करत यहाँ जाना, मिठाई सिठाई खात यहाँ। तो कहाँ बाटे, रिश्तेदार तू फोन बतला ले। अरे अबइ आराम करत यहाँ, रतिया की जौन है ज्यादा देर जगी रहेन, रिश्तेदार उश्तेदार जनता यहाँ आए रहेन हैं। ठीक है समधिन, ठीक है। हाँ, ठीक। ज्यादा तोरे चुलबुली मचे बा, ज्यादा चुलबुली मचे बाटे राड़ के बिटिया। हाँ, इतना तोर बाप निक होत, त बियाहे केतना साल होइ गवा, आ काहीं के जौन है पैसा अबे तक ना पहुँचाए। अपने बाप के फोन कइके कहि देहे, और चाहे अपने माई के, अगर पैसा उन्हन टाइम रहते ना देही, त जान लेहे, तोरे साथे काउ होई। अम्मा, हमरे साथे कुछ जिन करो, जौन कहबो हम तौन करब। उठ, उठ, चल, घरे काम कर। लगा के खा, हो। ए बेटबी तनी। का माई? आ कहाँ बाटेन तोरे दादा रे? गहन खेते में। आ खेते में गहन? हाँ। आ चल हमरे साथे आव, आव। ए भैया। हाँ। ए पियरवा काट दे। आ तू काटा। ए राजू काट न देता। अरे राजू काट ही न देता। ए तू का हुआ? पौबा तो सैगर सैगर टाठी भर भर चाप लेबा, अब पियरा कहत ही काटे के तो गाँड़ फाटत बा तोहार। नाही, तू नाहीं खाता, तू तो फूल सूंघत है। अरे कुछ काम धाम करा करा, नाही तो ऐसे देहिये ही फुलाए यहाँ। आ तू काम धाम कइ लेबा त का मर जाबा, छोट हो जाबा? अरे हम तो कटबे करब, जब हमरे ऊपर अटकी बा तो हम तो कटबे करब। हाँ तो काटा। हाँ, जा, एहर ओहर टहरा तू। काटा, नाक छरक के चाटा। तोहरे कुछ ना, तोहरे गाँड़ी में चर्बी होइ गबा। हमरे गाँड़ी में चर्बी भई बा ना, लेकिन तोहरे पूरी देहिया में चर्बी होइ गई बा। अच्छा, जा। हम जाब नाही, रहब। ले, का करबा यहीं रह के? यहीं रह के ना, हाँ। हम सूरन छोलब। सूरन छोल, अरे हमका काटे देता। लौंडा बदनाम हुआ, मुसीबत तेरे लिए। बड़ी मुसीबत है। लौंडा बदनाम हुआ, डार्लिंग तेरे लिए। बस, बस, इहै ओफर परा बाप बेटवा। आ कब से आई यहाँ सरसों काटे, लेकिन देखत है सरसों के एक पेड़ नाई काटे हत गया, ई बहस करत है। माई तै बताओ, हम एकदम हैंडसम स्मार्ट लड़किया ही, नरम नरम हाथ बा, एकदम गोर गोर मुलायम, अगर हम काटब तो हमरे खड्डा न पड़ जाए? हियाँ गू खाई बरे आई यहाँ। हियाँ कब से इनका कहत ही भैया काट ले, एक ही बोझ काट, कहत हन तू काटा, तू काटा। रह जा, तोर बाप एतना बुढ़ाई गवा बाटइ, आ देखत है ओकर शरीर के चाम उम कुल झूल झाल गवा, जवान ह तोका ई कुल करे के चाही ना। अगर ये बुढ़ाई गए, ये ना काट पइहें, हम जवान है तो हम काटब। जवान लड़के सिर्फ ना खाए घूमे बरे होत हैं। कुछ ना, ये इनकर ससुर का मनमानी है। सुना, सुना, हमार बात सुना जा, बाप बेटवा दूनौ जने, आ समधी माने रहे 5 लाख रुपया देइ बरे। अच्छा। अब बियाहे बाद, अब 5 लाख रुपया अबइ तक देहे ना, बियाहे के जौन है 5 लाख, अब 5 महीना, 5 साल पूरा होइ गया कुल। हाँ, हाँ। आ जाना, हाँ। ना आज तक फोन करे से कउ बार, आ ना हमार पैसा देबे किहा, ना कउ बार मुँह देखावे आई। कुछ सोचत ह कि नाही बाप बेटवा? हाँ, हम सोचत ही। का सोचत ह? सोचत ही ने, घर दुआर, खेत बारी बेच के ना, अब बढ़िया से ऑर्केस्ट्रा करवाई। हाँ, देखा। है जगाड़ू, तू इहे करबे करबा। 5 साल के बिटिया होइ गई बाटे, हुआँ हुआँ मारा मारा फिरत या, स्कूल में नाम ना लिखाई पावता। जब कमावत हम बनत, कहाँ से स्कूल में नाम लिखौबा? जानते हैं बाबू, अगर ई कुल पूरा खेत बारी बेच देबा ना, लगातार 1 साल हम ऑर्केस्ट्रा करवाओ। हाँ, तो हम तोहका बेच देब जिंदगी भर के लिए, कबहूँ घरे ना देखाबा। हम इनका ससुर के कौनो चिंता बा नाई। ए बुढ़ऊ। चिंता करी जब बाप हमार जिंदा बा। ए बुढ़ऊ, हाँ। हमार बात कान खोल के सुन ला। हाँ, बोला। अब बियाहे में समधी माने रहेन है 5 लाख रुपया देइ बरे। अच्छा, हाँ, हाँ। आज 5 साल होइ गवा। हाँ, सही है। समधी दहिजरू के नाती, हाँ। एनकर माई बहिन राँड़ होइ जाए, विधवा होइ जाए, ना ते आपन करिवा मुँह देखावे आएन, ना एक्कौ बार फोन कइके जौन है पूछेन कि पैसवा चाही कि ना चाही। आज हम गलत त करबै किहेन, सुना, हाँ। आज हम समधी के लगे फोन लगाए रहे, आ कहइ लागे, हाँ, कि पैसवा कहिया ला देबा, का तोहरे जब एकाठी नाती पोता खेले लगही तब देबा? त कहे ना भाई बहुत गरीबी है समधिन, पैसा बा नाई, होइ जाए त दइ देब। अब बस बहुत होइ गया, बर्दाश्त के बाहर होइ गया। बेटवा हम एक ठो प्लान सोचत ही। काऊ? हम सोचत ही, हाँ, अब पतोहिया के जान से मारी देई, और ओकरे बाद में अपने बेटवा के दूसर बियाह करवाई देब। ऐसा जगह बियाह करवाउब, जहाँ खूब दहेज दहेज मिले, चार चक्कहिया गाड़ी मिले। लेकिन जानत हू, हाँ, अगर प्लान में फेल होइ गऊ, पुलिस पकड़ के ले जाए ना, तो वहीं जेल में मर जाऊ, बुढ़ाई का आजीवन कारावास हो जाए। अरे बेटवा, हम तहार पुरान माई यही जाना। हाँ, तो नइकी माई कहाँ है? अरे, हमार कहे के मतलब, हमार दिमागवा, हमार शरीरिया पूरा पुरात होइ चुकी है। अच्छा। हाँ, तो हमरे दिमाग में प्लान जौन आइब ना, हम ओका पूरा प्लान के साथ सेट कर चुकी है। और कौन चीज कैसे का होए। ठीक बा। हाँ। दिमाग रखा करा, इसके बतिया सुन लेवा करा कि हमरे दिमागे में ना, हाँ, हमरे दिमागे में सुअरी के लेड़ और गोबर भरा बा। ओका खाई ना ना। नहीं, तू अंदर बा, कैसे निकरे? अंदर बा। और सुन, हाँ। हमरे साथे चल, आज एका काम हम तमाम कर देई। हाँ, ले आई नदी ग्याड़ू, और फिर में बियाह होए। माई, यहीं लागे ना, लगे हाथ एनहु काम तमाम कर देई। बुढ़ऊ के? हाँ। का करे रे? अरे, कुछ देते नहीं हमें पैसे कौड़ी। हाय जा गाड़ू है। यह देख लिया, यह अपने बाप के मारे भले प्लान बनाए, हाँ। भले मारता हूँ। सारे के दूध पे। पैसा कौड़ी देबा त हम तबे जुड़ब जमा। कहाँ से चापा था? हमार सुहाग उजाड़ दे चाहता। हाली हाली चल। चला। चल। होई के सरसों काट चुके सरसों। हाँ, पगलन के सासू। बूढ़ा हो। का भा हो? अरे, वो कहत रहे समधिन फोन लगाए रहीन। फोन लगाए रहीन, त एही मारी कामे पर से जल्दी भागी आया का? अरे, का करी, कपारे पे हमरे उनकर बात सुन के ना इतना टेंशन होइ बा, यही नाते सोचे तोहें बताई देई। का भा, तोहका बोलाइन है का? अरे, बोलाइन नाई। तब का भा? जान ले बिटिया अपन एकदम सुखे में बाटे। सुखे में बा त खुशी वाली बात है ना, इहे तो चाहबे करे। अरे, उहई बतिया जौन बियाहवा से पहिले भई रही, दहेजवा में 5 लाख रुपयो दे के, जौन अबे तक ना दे पाए। अरे, त पैसा इतना जुहाता ही नाहीं, त कहाँ से दई जाई? बूढ़ा बार बार फोन लगाए के याद दिलावत रहथिन, 5 लाख रुपये, 5 लाख रुपये। बतावा, हम दूसरे के हियाँ मजदूरी धतूरी कइके 100-50 कमाइत है, ओसे आपन से एक पेट भर जात है। कहाँ से देबा इतनी बड़ी रकम? लेकिन देक त परबई करे। हाँ बूढ़ा, सही कहत बाटू। अगर आपन बिटिया खुशहाल रखे के बा त दहेज दे के परे। हम सोचत बाटी ने, हाँ। जौन आपन 2 बिस्सा जमीनिया बाटे नरो कियरो, हाँ। बेच देई क्या? अरे नाही, ओका बेच देबा त काउ खाबा? अरे, हमसे कतौ मांग के, दूसरे के हियाँ जाए के, काम धंधा कइके खाए पी लेब, लेकिन आपन बिटिया खुशहाल रखे के बाटे। जवन गहना गुरिया रहा, उहो कुल बियाहे में बेच देहे, अब कहाँ से जुगाड़ करी? लेकिन सोचत बाटी कि उस उधार बाढ़ी लइके दई उठाई। कैसे न कैसे कइके, ई महीने में जुगाड़ कइके उनका 5 लाख रुपये दे देई, हाँ? हाँ, और का? एक काम करा, भूख हमरे बहुत जोर लाग बाटे, चला कुछ दा खाई ली। चला आवा। हाँ, चला। दुलहिन। अम्मा मारू जिन, हम माजत हई बर्तन, थोड़े से लेट भब, अम्मा मारू जिन। अरे दुलहिन, हम तोहका मारत थोड़ी, अरे का डेरात हू? हम जौन है इंसान है, जानवर थोड़ी ना है, भैंस थोड़ी ना तोहे मार देबे होर्राई के। हमार बात सुना, जानू दुलहिन। हाँ, अम्मा। जाए के आराम करा, ई बर्तन सर्तन छोड़ दा, हम माज धोई लेबै जानू, आ काम करे के तोहे जरूरत नाई ना। नाही मम्मी, हम जितना काम बाटे हम कई के तबे आराम करबै, राहे दे तू। अरे हे दुलहिन, हमसे गलती होइ गवा जानू, हमें माफ कई दा, हम समझ ही नाई पाए तोहका जानू। अबे तू तो लड़किया हऊ, मजक नाजुक हऊ, इतना घरे कार धंधा कई ना पाउबू। हमहू जोश जोश में आई के तोका न जनी काव काव बोल देहे, और कैसन तोहे मारे गरियावे लागे। हाथ धोइला, ई नरम नरम हाथे से काम जिन करा दुलहिन, हाथ धोआ पहिले। अम्मा राहे द, हम झाड़ू पोछे गए। दुलहिन, तोहे कुछ ना करे के, हाथ धोआ, हाथ धोई के और जाए के घरे में आराम से सोवा तू। अम्मा हमका मारू जिन। मारब ना दुलहिन, हम जौन गलती करे रहे, हमका अपने गलती के पछतावा है, हम तोसे जौन है माफी मांगे आई है दुलहिन, हमें माफ कर दे। नाही, हम हाथ जिन जोड़ा, लेकिन हमें मारू जिन बस। मारब ना दुलहिन, तू फूल अस दुलहिन हो, और तोहका के मारे? उ तो हमरे जौन है पागल कुकुर काटे रहन, और जौन तोहे हम मारे गरियावे लगे। आ जा, आराम से बेडे पे ओलरी जा, जा। ठीक है अम्मा। जा दुलहिन, हाँ, जा। इस आज बुढ़िया हमरे ऊपर बहुत प्यार जतावत है, रोज हमें उठत बैठत जब देखा तब मारत रही, इतना मारे बाटे पूरा करिहाँय पिरात है। का बात है, आज बूढ़ा हमरे बहुत ज्यादा प्यार जतावत है, बर्तन धोत रहे, बर्तन ना धोए रहे, कहत हैं जा आराम कर, कुछ ना कुछ तो बात है। दबाओ कस के, और कस के, और कस के। ए, गोड़वा दाबे रह, हम हाथ में पकड़े यही। दबा, दबा, दबा। हाँ, दबा, और कस के। दबा जोर से, हाँ। गए। आ जान ला बुढ़ऊ, अबहीं क हमरे जीव में जीव भवा, अबहीं क रच के हमका सुकून मिला। जैसे लागत है ना, हम अब रानी क जिनगी जियत है। एकर रानी फ्री में एकर भाई बाप हमरे हियाँ भेज देहेन, 1 रुपया दहेज ना देहेन। हमार बेटवा हुआँ जौन है अमेरिका में रुपया छापत बा। माई इनका रे। का लागत रहन? माई, हाँ बेटवा। हम जाते थाना पे, पुलिस करे हमरे छोटके भाई के मेहरारू को हमार माई मार डारिन। अरे दहिजरू के नाती, पगला यहाँ का रे? तब? केस करे जावे तैं, अपने माई के जेल भेजबे? चला ठीक, हम कुछ न बताउब केहू से। हे बेटवा। सारे के रच्चो बुद्धि नाई है। हे बेटवा। चुप रहो। अब चला, एकरे महतारी के लगे फोन लगाई, हाँ। अब फोन लगाई कह देई, तोहार बिटिया फांसी लगाई के मर गई। माई रे, हाँ। खाना वाना होई लागे, बेचारी खियाई तो। दहिजरू के नाती मर चुकी है। मर गई बे? हाँ, मर गई। अब वो खाना खाए? एक तब थोड़ा ट्राई कर ले। आ काम तमाम कइ देहे। हाँ। अब भड़ुआ सार फ्री में भेजे रहन माई के। अब बुढ़ऊ हमसे इतना इतना जबान लड़ावत रही। हाँ, माई रे, हाँ। एका चाउमीन बहुत पसंद रही, कह तू जाए चाउमीन बाजार से लाए खिया दे देखा। हाई जा कालू, जल्दी चला, एकरे माई बाप के फोन लगा। जल्दी। अब हाँ, चला। अरे राम हो, जवन नलका लगवाए दिहे हैं पहाड़े से कि पानी चलावा, एकरे बाद पिए जा, तबले पनिये गायब हो जात है। केकर फोन आवत है? अरे, ई तो समधिन के हमरे फोन है। हेलो। हेलो। हाँ समधिन, नमस्ते। अरे नमस्ते, काव करी ए समधी? अरे का, काहे रोवत हू? तबीयत खराब बा का तहार? अरे ए समधी, हमार तबीयत नाई खराब बा। हाँ, तो का, काहे रोवत हू? बिटिया। का? तोरे बिटिया। का भा हमरे बिटिया? बिटिया फांसी लगाई लेहे। अरे मोरे माई रे, ई का कहत हू समधिन? अरे समधी, तोहार बिटिया फांसी लगाई के मर गया। काहे खातिर फांसी लगाइन? काहे खातिर, का भा? ए समधिन, हम फोन में कुछ बताए न पाउब, हम बेहोश हो जाब। आ जल्दी चली आओ समधिन के लेके हमरे घरे। अच्छा, ठीक ठीक, हम आवत ही। अरे मोरे माई रे, ई का होइ गवा? अरे बुढ़ऊ कहाँ बाटा? अरे बाटा, कहाँ गया? अरे राम। एनहू के दुनिया भरे के नखड़ा आवत बाटे, मारे झउआ भे कोयर पूरा बर्बाद कइ देत बाटिन। जब नाई खाए के रहा तब का ओ, ओ करे लागत हू और पूरा कोयर बर्बाद होइ जात बाटे। अरे हे बुढ़ऊ हे। का बूढ़ा? एका कुल छोड़ा, बिटिया अपन ना फांसी लगाई के मरी गई। हाँ? हाँ, समधिन के फोन आए रहा। ए बूढ़ा, का बात करत बाटू? हाँ, ये तो कहिन कि तोहार बिटिया फांसी लगाए के मर गई, पूछत रहे, बताइन नाई कहीं ही, अब हम यही कुल बताउब, जल्दी चला। चला, चला, चला। चला जल्दी। अरे मोरे दुलहिन, फसिया लगाई के तू चली बसु दुलहिन। भाई रे, चुप रहो, ते मार किस नाटक करता है? अरे हैजा गाड़ू, आ तुहू दूनो जने रोवा, आ गाँव देश के देखावे का है, जनवावे का है कि रियल फांसी लगाई लेहे बा। अबहीं एकर बाप, भाई, माई आवत हैं, उन्हन के आगे रोबा न त काउ सोचही, उन्हन शक करही हमरे तोहरे ऊपर। देख माई, हमसे नाटक ना होइ पाए। बेटवा रोवा, रोवा, रोवा। अरे मोरे दुलहिन। हमरे माई मारे। अरे बिटिया, ए बिट्टी। अरे राम। अरे समधिन हो, कैसे होई गई, कैसे होई गई? अरे समधी, तोहका का बताई हम? तोरे बिटिया के कलाकांडी का बताई ए समधी? सोना ये हमारे बिटिया माटी में मिली गई। अरे कवन दुखरा जवन हमार बिटिया फांसी लगाए ले, तू सुबह तो कहा कि तहार बिटिया बहुत सुखे में बाटे। ए दुलहिन, हमरे खिया तोहार बिटिया बहुत सुखे में रही, रानी बनाए के रखे रहे, एक्कौ कार धंधा नाई करई देत रहे। ए जौन है हमरे बगले की लड़किया बहुत फंसी रही, इनकरे पेट में 5 महीना के लड़किया हुआ है। अरे नाई, हमार बिटिया ऐसा नाई रही। हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा जिन कहा समधी। हम समझत हई समधी तोहार दर्द जौन है जाने, लेकिन जौन सच्चाई है उहई हम बतावत हई। हमका सबके पता चला, ई सोचे कि हमरे माई के बताई देवे, नैहरे में बड़े बदनामी हो, मनसेधू मार के निकाल दे, ई फांसी लगाई लेहस ए समधी। अरे मोरे माई। अरे बुढ़ऊ, अब काई के 5 लाख रुपया बा जुगाड़ करबा? का बिटिया का, हमरे संस्कार में कवन कमी रह गई है? कौनो कमी नहीं रही, सारी कमी हमरे माई का है। हाँ। कौन हमार कमी है दहिनतिया? अब माई हमरे जानता हूँ, ई ना जौने लड़के से प्यार कर रहे, उसी ने मिलत रहे, हमरे माई देख ले रहे। कहीं हम जौन है, तोका मारब, अपने लड़के को बताओ, डर के मारी तो भाई फांसी लगा ले। कहा बिटिया, छोट छोट बात तू इतना बड़ा कदम उठा लेहू, अपने बाप को मुंह ना देखू बिटिया तू। ए, दुख लागता है कि अपन बिटिया ऐसा रही, हमका रच्चो ना विश्वास बा कि हमार बिटिया ऐसन गलत काम कर सकत है। समधिन, तुहिन के दुखवा एक ही नाई ना, हमहू सबके बड़ा दुख है। बड़ी बिटिया प्यारी रही, बहुत कार धंधा वाली रहिन जानू। हम कुछ नाई करे देत रहे, तब उ अपने मने खटत रहिन। बस उहै छोटी गलती की वजह से फांसी लगाई। केथौ के कमी नाई, हम सब एक तो पुलिस के लगे फोन लगाए रहत गया। का करबो पुलिस के लगे फोन लगाए के? नाई फोन लगाओ, ओकर लड़के सारे पकड़वावा जो। अरे, अरे हे समधिया, अगर पुलिस के लगे फोन लगउबा, पुलिस थाना हम ई बात लेके जाबा, तोहरे बेइज्जती बदनामी होए। काल के पता चले एकरे पेट में 5 महीना के लड़किया रहन। अरे समधिन, हमार बिटिया चली गई, अब हमें बेइज्जती के रच्चौ लाज ढेर नाई बाटे। देखा, फोन फाटा जिन लगावा, एके ले चला जंगल में फेंक दे, सियार खाए ले जाए। अगर फुकबा त बहुत दिक्कत होए। कौन दिक्कत होए? हे समधी। दिक्कत होए। नाहीं, फेंका ना जाए, हम अपने बिटिया का अग्नि देबै, अपने हाथे देबै। हाँ, चला उठाओ दाए का। अरे मोरे रनिया, अरे मोरे रनिया, अरे मोरे गुड़िया, अबई तोरे बियहवा के पाँचै साल भवा रहे मोरे रनिया। माई, बस कर रे अब। चुप रहा बेटवा। हे समधी। कम नाटक करू। चुप दहिजरा के नाती। अब का करबू समधी, लाई चला इनका फूका तापा। अब तो 5 लाख रुपयो हमार नास होइ गवा, जियत होतिन तो तू सब देबै करते, चाहे जैसे देते। समधिन, तो आई वही 5 लाख रुपया, वही 5 लाख रुपया। हमार से दुख तकलीफ नाहीं देखात बा, हमरे बिटिया के तोहे लहास नाहीं देखात बा। अरे समधी, दुख तो हमहू का है, लेकिन अब का जवन होए के रहा, अभी वापस ना आए, ठीक बा? एका कुल छोड़ा, एक काम करा, पैसवा 5 लाख दे दे। अरे जियत होतिन तो मिलबो करत। अरे तुम्हारे अपना दे हैं। अरे चुप रहा, हमार बात सुना। कैसन मनई है, इधर हमरे बिटिया के लाश परी बा, तोका सही के पैसा चाही, 5 लाख रुपया चाही। ए, थोर थार धरे हो तो दे देते 2-2.5 लाख। अरे बुढ़ऊ, लाज शरम कइ लेता रच के। बूढ़ा, का? अब मैं कुछ न कुछ जरूर गड़बड़ लागत बा ना, जब सारे बात बात में अब पैसा मांगत है, पैसा मांगत है। पैसा खातिर हमरे बिटिया तू सना मार डावत गया। अरे नहीं। समधिन, ऐसन बात नाहीं न, तोरे बिटिया के हम सब नाहीं मारे, अपने मने फांसी लगाई ले। अगर तोका हमरे से ऊपर शंका और डाउट होए ने, तो एकर पोस्टमार्टम कराई ले। हमहू तो वही कहत बाटी बुढ़ऊ, पुलिस के लगे फोन करा, लड़कियों पकड़ा, हमरे बिटिया के पता चले कि हमार बिटिया कैसे मरी है। अरे नहीं समधिन, ई कुछ सही नाहीं बाटे, जानू पुलिस दरोगा थाना करे के। काहे के? हमरे बेटवा के इज्जत बदनामी होए, का कहीं का देश के मनई पे ज्यादा दिन बियाह के ना भरत, 25 साल भरा ना लड़के ना बच्चा। अरे तो हमार जौन बिटिया चली गई, ओकर हमसे का करिया? पहले सुना, हम ना, हम खुदे पोस्टमार्टम करी, काहे का अबे हम पता करके बताई देई। हाँ, हाँ भैया, पता कर, पता कर बतावा। अब फरुआ लावा, टेंगारी लावा, का हम चीरी। अब फरुआ टेंगारी तोरे घरे में, तू हेर के लेके आवा। अरे समधी। जाए बेटा, जा जल्दी ले आवा, कहि के बतावा, हमार बिटिया कैसे मरी, काहे मरी है।